का हो रूपा, कहाँ ही बैठी हो? सरदार तोके हेरत बाटे। तोन्हन का चिंता परी भगवती लूटो? सरदरवा टिहरी हो जाता है बिना खाए पिए, न हम्मे से खाए देत, न अपना खात बा। कहा त रुपवा जब तक हेर के लाउबा ना, तब तक हम न खाब, न पियब, न तोहन खाए देबै। ओका मारत भगवती लूटे के, कहे जलेबी ले आया, कुछ ना लेके आया, खिया ऐसा, मारे तो का? नंबरवा देबू? अरे तो मारा ही दिया, कहा था है, ओकरे बाद तो ओका भाग गऊ है, बिना बताए, सरदरवा पगलान बाटे। अरे ना, हेरत गए रहे तो हम ढेर चिंता लाग बाटे। चिंता लाग बाटे, हमहू से लाग, ओहू के लाग बा। अब हम्मे से के जौन कहे रहो। अरे सरदारवा, तुसे मार दा, ओकरे बाद हम बन जाब रानी, तुसे जानता हमार राजा। टिटिरियस बटवो के है ना? हाँ। चला। आदि चाप दो उनका। आदि चाप। चापा बस, तू हिरासा जिन, सरदारवा लगे बोलू जिन कुछ। ठीक है। सरदार की जय हो। सरदार की जय हो। का रे, दोनों के झगड़ा था ना, सही सरदार की जय हो। खाली हाथ आई है। नहीं, रानी कहाँ है? खबर आए। रानी यहीं नहीं सरदार। कहाँ है? वहाँ बैठ बीड़ी पियत है नहीं, कहेन बीड़ी पी लेते तब चलता है, तू सब चला तब से के। आवत है। आवत ससुर है। हम ये उनका देखा ही ता एकदम बेचैन बाटी हुए लुआठा पियत है ना। जल्दी जाओ तुरंत। अदतिये तोहन पकड़ाया है। जा पहले लेके, जा। यहीं है अब भाई, हमसे यहीं रहा भाई, यहीं। पी ले, यहीं कहीं बिगड़िए भाई, तो ना बिगड़े, तो बिगड़ा हमेशा। यहीं पी कर। ससुर, हमार बात मानो, ओकर मन बा। पी के यहीं बोली नहीं। तुरंत जा, हम देख नहीं पाउब हम। आवत ही अब भाई। ससुर, हमार आँख खोल रहा है लखत लखत। चले जाओ। तो तुहन तो सिखाया दतिये पीड़िए पिए के। पी पी अपना धौका, उन्हों सिखाया है। ओका ना देखबा। सरदार। का रानी? आई गऊ तू? आ गया सरदार। तोरे बिना हमार जान एकदम दिल लागत ना रहा। 3 दिन से जान हम कुछ खाए पिए ना यही, एकदम सुखाए गया ही। ए महाराज, झुराए तो काटा हो गया। कौनो काम धाम कुछ ना किया है, जान ले से परा ही। का करी ना जाई, जलेबी उलेबी कुछ खियोबो नहीं कि ये बस जाए मेला लगवा ली है। अरे तो बताओ, तुम लूट ले पूरी दुकानिया उन्होंने एक बार कहू। का करी, का करी, चला गए, चली गए, दुनिया हीरे, मूंगफली, मूंगफली खाई गए। और कौन सी लांडी रखे हैं इन्हन के? जबरदस्ती लेके लिया गया ना, बीचे में नंबर मांगत रहे। इन्ने? एक चोनियरवा का मतलब पाले ही साला पूरा जंगले के भैंस गोरू कुल मार खा देत बंसु गोरा गोरा। कौनो काम कराए बे? करे तो रानी काकर छेड़त रहे रे? नाहीं दादा, गलत कहत है ना। और सर तो का 20 दाएं हम कहे अपने का फिटनेस पे ध्यान दे। फुलाया है का? एका दड़िया कुछ कहते नहीं, अरे यही सबसे ज्यादा करत रहा। हम कुछ नहीं बोले सरदार, झूठ बोलते हैं। चंडावा? चंडावा। ए, झूठ बोलते हैं सरदार, हम कुछ नहीं बोले हैं। महा छिनरा भाई, ई महा छिनरा भाई, एक बार और शिकायत आई रही। कुछ नहीं बोले सरदार, हमारे पर भरोसा नहीं तो का? रात के हम जब लूटे जाए ससुर तो हम देखे ही, सब लूटे पे ध्यान रहा, काफी बर्तन लूटे थे, तो ससुर जाके लौंडियन देखा था। आज इनका हमसे प्रेम से लिया क्या, झूठ बोलता ही नहीं, तोरे निगाह में ना बहुत सही बना चाहता है। जनमा ना कह के साथे रहनी हूँ, हमसे जवन लिया क्या है। के साथे रहन बताओ? जवन दू ठे भैया कहतन भाई है नाई। वही में खासी क्यों बन कर? गाँव के आ रहा है इनकर। दुनू मिली चंडावा हमरे ऊपर शक जिन कर। शक जान ले। हमसे देखे नाई क्या? सतौली आई के हमसे पागल है ये। चुप सारे। जवान लड़बरा रानी से। ना लड़ाउब जा। बताए देता है, फिर बताए जिन की बताए ना जब भागे तब। रानी के ऊपर हमका बहुत भरोसा बा, रानी हमका दिल से चाहत हिन, ठीक है? हाँ, ठीक बा। रानी के ऊपर शक ना है। ठीक बा। और अगली बार अगर रानी के ऊपर शक करबे, सीधे काट देब टिकट हम। ठीक? ठीक बा सरदार, ठीक बा। हाँ, और एक्सप्रेस काटब हो, सीधा टाइम ना लागे। ठीक बा है। हाँ। काट दी है। और सब जौन रहा ठेका ओका, ईंटा पाथे के रहा, धान ढोवे के रहा, ओकर ले, का बात है, कैसे? धान वाला मनई मिले हैं दो ठे, ईंटा वाला ना मिले हैं। रात में ना पथिए, कहे न उन्हन। उन्हन दिन पर रही। कहेन दिन में पाथब तो हम कहे तब चला धनवा ढोवाई लिया। धान वाला मिला है, दो मिली। एका भैंसवा का दिन रहता, हमेशा खात रहत है। अरे एका चुंडावा बहुत हम समझाए, ई एकदम जान लग परेशान हो गई, अपने पगारी को इतना काम ना कर पावत। हमारे का दौड़ाने भाग नहीं पाए। एका रिटायर कर देता ना। रिटायर का कर दिया, ये हमारे जान बा दमदार का देखे, एकरे डरा जाते हैं सब देहिए से करे। नहीं तो हमका सबको डरावे नहीं करते हैं, पहले लेस बाटी हम। हम जाए लूटे नहीं तो हमका डरावे नहीं करते हैं, इन्ने हड़काए रहते हैं। तीन लील गाय मार खा, अपने आप हेल्थ बन जाए। लील गाय का हम सुगरा, लील गाय, चनिया, जवन अब बाटे नहीं लंडिया हुआ, कुल खाए डारे ही। ससुर हमार बाटी न बनत बा। अब दू जने बता रहे नु खाए के मारे, का बोलते नु का? अब ई गोल गोल आए रे। गोल का हुआ कहा था ना, इसे, इसे। ससुर का, चला गया। का है गोल गोल? बताओ का हो? मगर गोटवा। बताएन था मगर गोटा। ससुर मगर गोटा लंबा होत है। हाँ, तो वही ऐसे, ऐसे कहता है, ना समझ पाया ना। जब तू ससुर जानता है, का बैठा बता ना सकता है? के मगर घोटवा जब लाए, हमारे साथ लाए रहे मगर घोटवा। 20 ठे खाया अकेला ही, हमें से देहु नाहीं रहा। एका सारे कब तक हम निकाल दे होइत, लेकिन बस एकर थोड़ा बॉडी से में रखे ही, नाहीं सार 10 मनई के अकेले खाना खात ही। डरावा करत है ना उसी से। ये बात ना। अब भाई हम कहे के रसनवा सनवा नाहीं बचा बाटे। अबे तू लूटा कुल खा ले थी। अरे गाड़ा चंदावा। और छिनरा एक नंबर के भाई। तब भाई एकरे पेटवा में कुल बोटी बोटी दिखात बाटे। जूस रिच्चो ना भैया। लखबा तू रानी के? रानी के लखबा तू? नहीं सरदार। नहीं सरदार। बोल न पाता रन रहा घुरमसाहू। बड़ा बिसाहा बा है। जौनी दिन बोले ना, तहाँ पता नहीं चली, ये जान ली है। बिसाहा का, उनके साथ हम जानता ना यही। हाँ। राजा, राजा। हाँ। तो ओकर हन मारे प्लान बन रहे डगरिये में। प्लान बनाया तो हम का चला कमाई, हम व्यवस्था में और टाइट कह रही थे, तीन मनई में और है रही। एहन बताया जिन। हाँ, जौन दिन बोले ही ना, वही दिन सीधे सीधे हम काट देब टिकट। का होता है, सुनता चुंडा है? कुछ ना है रानी, तू बतिया। तो नन जानते हैं? हाँ सरदार। जौन पूरा ऑर्डर है, हाँ, हाँ। ओकर दोनों मिली, ध्यान से सुन। जी सरदार। गोबर गोबर सुन ले, मुँह देखता है, देख मुँह देखबे। निगाह ना मिलाओ, बाहर मुँह कर। तो नन दोनों मिली। हाँ, बोला। जौन ऑर्डर आए बे, ओकरे भी जौन दोनों मनई पकड़े रहे, उन्होंने खिया पिया बन चुके हैं ना एकदम। एकदम खियाई, गाहल गाहल कुल हनन खा ले गए। हाँ। तो उन्होंने के बस अब का होता है, आज लगा दे काम पे। सारन खाते हैं, फालतू में कुछ काम होत करें। हाँ, वो धनवा ढोवाई दे। हाँ, तो उन्होंने कमा, रानी इतना दिन बाद मिली है ना, थोड़ा हमारे इनका सेवा सत्कार होए। हाँ, हाँ। और थोड़ा प्यार मोहब्बत वाली समझते हैं ना तुसे। समझ गया सर। हाँ, जाइए निकला। हमसे। हाँ, निकला, आदमी को लाइक लगा, आवत है, रानी के लेके। रानी थोड़ा पैर दबावा तो थक गई, जानता हूँ आज। अरे रानी जान ला, तोहरे बिना हम जी न पाउब। ए राजा, इस दिन कहाँ? अरे तू कहाँ चली जाती छोड़ के, जान ला, 3 दिन हम रखत कहाँ शुरू होए बाटी। राधे श्याम वाली जलेबी लेके उबन करत न जाई। अरे तू जवन खाबू तोका हम तवन खियाब, तू का खाबू एक बतावा। अरे यार, 3 किलो रोहू लेके आई दे। रोहू खाबू? हाँ, और का? और का? और मुर्गा। मुर्गा और का? तीन ठे लीलगाय। देखा रानी, हम तोका जवन आई जंगले में सारा चीज खियाई देब, लीलगाय, चुनियार, बनसुअरा और लेंडियावा सियार, बड़का सियार, ओकरे बाद का कहते हैं मगर गोटा, और जंगले में जितना जानवर होते हैं ना, सारा तोका खिया देब, लेकिन ई मुर्गा तू कहा और मछरी कहा, तो ई सब पैसा लागत है। और हमसे जंगले में रहे वाला आदमी, तो कहाँ से जा बहरे, बहरे जा, तुम्हारे से पोल खुल जाए, पकड़ा जाब। अरे, जौन डकवा मारा था, वो कहाँ का? रुक, तो रुक, डाका राती में हमसे मारी थे ना, तो दिन में जाब, सारे गिरोह लगा रहा था ना, हुआं छापा पड़ जात है। आज फरमवा जलिए काट के अरे रानी, यार, ये तो बाबा, खो गोड़वा, खो दे बाबा। थोड़ा खाए ना हुए, गा पे लेंडी भैया हो, थोड़ा ताकत लगावा। राजा, तहार गोड़ा एकदम टाइट बाटा है। अरे टाइट का बा, मारो कांटा कह दो हमका। हाँ, जलेबी सलेबी, मूंगफली उंगफली कुछ खियोबन की है, बोलता हाँ। अरे कुल देवाब, टेंशन तू ना ला, आज लूटी थे। हाँ, रात के बन जाए चाहिए, नहीं फिर चली जाए हम। अरे रानी, जाओ ना, तू जौन काबू हम घर दुआर एक ना छोड़ा, कुल लूट लेब। टोटल मेला सेला, दुकान बाजार सब। पूरा लूट लिए। हाँ, एक कौन रह जाए? एक कौन सिटी शहर पूरा, टाउन एरिया जना सब लूट लेब हम। आपन पूरी गोदाम भरी रहे के चाहिए। एकदम पूरी गोदाम का दो, पूरा खजाना सार भरा रहे। हम चांदी के सिक्का, सोने के सिक्का पूरा भरे, खाए पिए वाला भर देब। खाली एक ना रहे के चाहिए। और जौन चीज ऑर्डर होई, कुल मिल जाए के चाहिए। तू वो खातू ना, लेजी वाला कुरकुरवा। हाँ। कुरकुरवा हम ला देब आज, पूरा लूट लेब। फार्म अपनी दुकानी ना आइबे, सोनू वाली, वो लूट लेब हम। तब हमन से पूरी फुल रात मजा होए, पार्टी। अरे पूछिया ना, एकदम चपक खावा जाए। अरे रानी। और हे, भट्ठो पर दो पोटलिए ले आया। अरे भट्ठइया से हमरे नशा ही होत है। हमरे ऐसा नशा ही नहीं होता, ससुर बियर सिगर लावत हैं, लोट लाट पतगा। हमें से कौनो मजा ही नहीं आए। पिछली बार सारे चांदा से लुटे रहन बियर, अब लाए रहन। तहार पिलिंडी सारे ना डकैती ही हैं। और संठैया सिगरेट लाए रहन। हम बिना 10-12 बीड़ी, 10-12 बंडल बीड़ी पिए। वो सुंदर परी। हाँ, सुंदर परी, ओकरे बाद वो भट्ठइया दारू, बड़का 5 लीटर वाला गैलन। जब हम पीत ना, तब हमरे नशा ना होत। अंग्रेजी रे रानी, बस कर, नहीं करते। प्यार करे के मन कहा तो। मालिक आए के हैं, यहाँ ढोवाए रहे, धनवा कहे रहा ना, ढोवावे के लाई दे मिली। मिले। ये कुल धनवा ढोवे के बा। ये इतने बा है? हाँ, ये ढोवाए दे। कान जहाँ अपने से अगला फंसा दे, हमसे ऐसे छूटब के ऐसे हरदम कामे हम करत रहब। अरे चला, बकवास नहीं करत जा, जा ना, पैसा दलवाए, अंगहा चिल्ला है, मैं से, चला कौन नहीं चलेंगे? पूरा ये खाली करे के बाटे यार। ये 20 बीघा का है, हमसे अरे, इतना ज्यादा बात नहीं, चनिहार का खाया, 20 चनिहार खाया, 20 लीलगाय खाया, ओका ना देखाता ओका सही के। ढोवत जा, बस सदरो आवत बाटे ही है। चला ढोवा। ऐसे मन ही नहीं यार, हमें से कानी कितना ढोवावत है। अरे मालिकवा पैसो ले यही है। लाद हमरे ऊपर खूब ढेर के। हमें सही के। अरे, उन्हन दोनों ढोवत है ना, और दोनों साँड़े से पाले बाटी हम ले लगा, पूरा सियार फुयार खियाए के, दोनों का करता? जा तू ढो। अरे सरदार, ढोआत है ना, उन्हन का हमसे परेशान होई। अब बैठो। ढोआत है ना। हाँ। हम देखत है। हाँ, देखा। का रे बजरंगी, के है? अरे तू जानता ना, सरदरवा यही यहाँ है, जाना? चाप दे। नहीं। हटा रहा, चपहार दे ना तोहका। समझा के यहाँ इनका हम भेज दे ऊपर, टिकट काट दे। अरे भाई, मलिकवा हाई है। मलिकवा चाहे जाए, सब रात का के हम। पैसवा कहाँ से लेबा, चाप देबा? जेबो झार लेब मारे के बाद। तो ससुर पला खाए खाए जैसे दुनिया ने देखता है यार। रुको, हम समझाई देते हैं उनका फिर से। समझाओ का, समझाओ। अरे, उ सरदरवा है, ये बड़ा गुस्साइल बा जाना। कहिए जिन्हें चपहारे बाटे, खड़ा ही खाए ले जात है। अब शांत रहा, ज्यादा बोला जिन ओका। खड़ा रहा, चुम्मार, खाली पैसे दे दिए जो उनका है, जाना? नहीं, चाप ही दे, हाँ। बड़ा गुस्साइल बा, हाँ। जाने का हुए थे, पला खाए खाए। का बा सरदार? उन्नो बेचारे ने कुछ खियौबो पकड़ ले यार। बस इनका जवन वही बा, चला खियाई देवा जाए। जवन ले लगा बा। हाँ। और चनियार बा। बसियात ना? हाँ, बंसूरा बा। हाँ, हाँ। बसिया जाए, उन्होंने बेचारे ने खियाई दे। कह देता ना हम। और उन्होंने घरे के अकाउंट नंबर ले ले, घरे कुछ पैसा डरवा दिए। ठीक है? अकाउंट नंबर खुला है, खाता है ना, जंगली अन्ना हुआ है ने। खाता साता बा ना है, पैसे कहा धन दे पड़े कैश। नहीं तो हम देखा संपर्क करे धन के घरे, हम इतना डाकू भले ही थोड़ा दरिया दिल आदमी है। हाँ, देख लिए, दे दिए। हाँ। नवाई देबा तबो चले जाना। खियाए दे भाई, सुगर खियाए देता, लेल गाउल कहवा, बहकाए देता, हम पढ़े लिखे ना आई हैं, जाना। इन्हें पेटवे पे काम कर ले हैं। तब का? चला देखी थे। देखा, बोला उन्हन के खाए खातिर। हाँ, अरे, चला जा, खाए पी ले, नाश्ता पानी कर ले। चला, खा दो, जाओ, तब काम होए। काऊ खा ले? चला, काऊ खा ले बस। बनसुगरा है और लेगा है, जंगली सियार है, चला खा जाए। चला। आवा। जरा चले तो ना, ससुरे खाए खाए। चला आवा सरदार। पला है बस। अपने खाए ले, ध्यान न देबा। ए बरसतिया। हाँ सरदार। सरदार के है? आप हैं। सरदार आप तो हैं। ससुर, हाँ, मैं तुसे जा बागवा चापे। चला आप ही आगे चला सरदार, आप पिछड़ा है हमसे का करी? चुप रह, जबान लड़ोबे? नहीं, चला। अब चला। रे। चल पीछे। अरे चापे चला जाता है भान सरदार। कान ऐसे करवा दे, खेतन में कि छाप आगे भाग के लिए जाता है आगे। चला चली। देख के चल, देख के। अनरान है ना सरदार। का ले आओ, बैठावा ना, खाना है दो दिन से। बैठावा। अरे यार, वहाँ तो एकदम भुखान है यार। लावा है, लावा, लावा यार। बैठाओ दे। तो खाना ले जाओ। ले जाओ जल्दी। बैठ रहे खाना। उठ जा। बिना खियाए खटावत है सरदार, मारू जाइए का दिन इन्हन। अरे बरसतिया लेके बा माई। ले लेके आओ जल्दी से। आने के बा?